पहचाने भी आए। मास्टर जी, अंदर घुसी? हाँ, बच्चा, आओ। चला, तीनों घुसते हैं, तुम भी घुस जा आके। मास्टर जी, बैठी। ये चप्पल हाथ में क्यों लिया है? अरे मास्टर जी, कांटा में चप्पल गड़ जात है, यही बरे हम लइ लीना है हाथे में। अच्छा। 150 रुपया लगाए के लाई है चप्पल। अच्छा, 150 का है? और का? ये देख रहा है क्या है? अरे कितनी कीमत होए, 100 रुपया से ज्यादा ना होए, पढ़ावा था ट्यूशन, लेकिन 150 रुपया के चप्पल पहिरी थे, बताए रही ना। अच्छा, 150 का है? और का? अरे नंबर घिस गवा, नहीं दिखाई तुका गुरुजी, नंबर घिस गा। एक पड़ेगा ना, तब पता लगेगा 500 वाला है कि 1000 वाला है कि 150 वाला है। गुरुजी, ये पढ़ाई से तुका चप्पल पढ़े के बारे नहीं, पहिरे के बारे होत है। पहिरे के बारे होत है? और का? अच्छा, बड़ा शिक्षा देत हमका तो सब। अच्छा, जयराम जी की, का हाल चाल है? जयराम, चल बैठ। बढ़िया है, बैठ। बढ़िया है। बैठी था, गरमा ना तनी। गुंडा बन गया यहाँ पे आके एक बार। गुरुजी, गरमाया ना, बहुत हरामी है बंदा। ये बैठा कैसे है तू? गुरुजी, हमारी खानदानी कुर्सी हमको बाबा दे के गए हैं हमारे। तू क्या खिस खिस कर रहा है यहाँ पर, हाँ? चुप बैठ। गुरुजी, ये बम लगा देता है, आपके कुर्सी के नीचे लगा देगा किसी दिन, आप उड़ जाओगे। अच्छा, मुझे बम लगाएगा ये? हाँ, ये लगा देगा। ये गांड में देख रहा है क्या है? क्या है? डबल घुसाऊंगा गांड में इसके। अरे, वो ऐसे नहीं जाएगा। गुरुजी, हमार बेइज्जती करत हो और कुछ नहीं। बेइज्जती कर रहा हूँ? और का भाई? तो क्या कर रहा है तू ऐसे बैठ के, हैं? गुरुजी, बैठे तो वहाँ का हुआ। अच्छा, तू बैठा है? तू बैठ, अब की गांड में ऐसे रख लूंगा, घुस जाएगा नहीं अंदर। सरकारी पैसा तू रखा था लइ जाए के, और हमका बरे का हुआ, एक ठो नान भरे के पिढ़ाइन बनवा के स्कूल में दे दियो। पढ़ावा तो सरकारी स्कूल में हो, और बताए रहो। ये किस लिए लेके आए हैं, बता? बताएं तो चप्पल पहिरे के बरे होत है, गोड़ गाड़ी के नीचे रखे। उसको गाड़ी के नीचे रख के बैठ, चल। नाही, जब हम गोड़े में नहीं रखी, कांटा गड़ जाए, तो ओका हम गाड़ी के नीचे कैसे रखब? पादब तो गंधाए ना हो हमार। अच्छा, अब का? गंधाएगा वो? तो? अच्छा, अच्छा, पाद के दिखा तू, चल। हम गुरुजी बवासीर तो भाई नहीं ना हमारे, समय समय पर पाद निकरत है। देख रहा है कितने आदमी यहाँ पे पाद साद की बात कर रहा है यहाँ पर। तो का आदमी से पूछो, वही सब नहीं पदते, हम पादी थे, दुनिया नहीं पादत। हम इनका बतावत ही जब होत है। सर जी खुदे समझाए गए। क्या रे, टपर टपर कर रहा है, कब से खड़े हो गए यहाँ पर? अरे तो तुम एको बार कहो कि नीचे बैठ जाओ। चल नीचे गांड रख अपनी। गुरुजी भाई गांड तो ना रखब, पैंट गंदा हो इसको जाए। चप्पल हटा दे, नहीं तो तेरा चप्पल खराब हो जाएगा, तेरे गांड में घुस जाएगा कांटा। चल बाहर रख इसको, उठा इसको। जिंदगी में पहली बात तोहार बात सुनी तो है, नहीं तो हम अपने गाड़ू को पादू को बात नहीं सुनी। अच्छे अच्छे गांड हटा लेते हैं, तो क्या है, चल। आए? अच्छा अच्छा हटाते हैं, चल। अच्छा अच्छा हटाते हैं, मतलब का है ये? उसको बाहर रख, यहाँ बताता हूँ, चल रख। हाँ, रखते हैं। यहाँ तो बैठ। यहाँ बैठ गए। हाँ, गांड नीचे कर। और का यार, बिटेनी खाड़ गुरुजी से बात बात करा था तुम। साला मुझको हंसाता है तू, हैं? हंसावत थोड़ो वही। अब तुझे खींच काट ले तो हम का बताई? दूरी रहो यार, नहीं आई मार मतलब, गुस्सा आता है तू बात कर रहा है, मैं हंस रहा हूँ। हाँ। सोचा है गुरुजी अब शांत हो गए हैं। हम कहाँ कहीं प्रभु शांत हो गए हो आप? हम तो कह रहे हैं पढ़ाओ। किताब खोल। हाँ, खोल दिया। कितना पेज खोला इसमें? इसमें? नौने पाव। नौने पाव? नौने पाव बोल रहा है बे ये तो। तू भी हंस रहा है क्या सब? इसमें बीडी सीडी लिखा है ये तो गुरुजी। 16 वाला हो गया रे। 16 वाला? गुरुजी, 16 तो 15 के बाद आता है ना? नहीं, तू साला बहुत ज्यादा बोल रहा है। अच्छा, ऐसा ऐसा बोल के मुझे हंसा रहा है और इन सबको हंसा रहा है। वो शोले गब्बर वाली फिल्म जो बनी है ना, उसका डायलॉग मार रहा है इधर। ना बोला बच्चा, ना बोला। तुम पढ़ो, पढ़ाओ गुरुजी, ना बोला। चल, उसमें क्या लिखा है पहले बता। इसमें? हाँ। BCD, BCD, रधुरु, रधुरु गवार। कितने साल से पढ़ रहा है मैं स्कूल में यहाँ पर? कितने साल से हम तोरे स्कूल में पढ़ी था है?